हाँ तो राम पदारथ का दुलहिन, ये सब ई कवन तरीका तू इख्तियार किहेउ है? जब तुहैं राम पदारथ का छोड़हिन का रहा, तब गर्मी अर्मी के मौसम में छोड़ देहे होतिउ। यही भरपूर ठंडी के बीचे में वन्हैं तू छोड़ चली आए हो। बेचारे वह कलपत बाटे, गुरगुर गुरगुर काँपत है सारी रात बैठ के। ई कवन तरीका होई? ई तो साफ है साफ दुश्मनी अदा किहेउ है तू हो, हैं? ई सब, ई बात हमें बिल्कुल पसंद नाहीं आए है तोहार। तोहार आदमी रहे, बियाह किहे रहे उनके साथे, त तुहैं कम से कम 2-3 महीना और इंतजार कर लिहा होतिउ, होली के बाद में छोड़े होतिउ वन्हैं, त कुछ बगत जात तोहार। अरे जाए दो काका, इतना घटिया मनई बाटे ये कि इनके साथे 1 घंटा नाहीं रहे चाहित हम, तू तो 3 महीना के बात करत हौ। अब ओका कुल तू कुछ कहा गोलका भौजी, लेकिन मौसम का ध्यान तुहैं दिए के रहा। पशु पक्षी पियड़ पल्लव तहत मौसम का ध्यान दई के काम करत है, तू तो सबका टार दिहेउ एकदम। ई बिल्कुल हजम करे लायक बात नाहीं है भौजी। फिर वह बतिया तोरे सब दोहरियाए दोहरियाए कहत हो, बहुत ढेर कष्ट दिहिन है हमें, तब वह से चले है छोड़ के हम। अच्छा, तो अब बताए डारो, का तकलीफ दिहिन है राम पदारथ तुमका? जैसे हमरे सब जानी भाई, अबहीं तो यक्कै पक्ष सुने में आए है। का बताई काका, जैसे परसुइया गउँवा में बानर आए रहे, कई ठौरा लंगूर बानर, तब खपड़वा चढ़ गए रहे, कुल फोड़ डारे रहे, कई जगह टूट फाट रहा, तब वह ये चढ़ के नवा खपड़ा लगावत रहे बनियारी पर, अब हम अंगना में खाना बनावत रहेन। तो जैसा खाना वाना बनावत में नून वून हम चेक कर लीन करी थे वहीं भीतरवा। दाल बनाई तो वहाँ नून चेक कर लिया, सब्जी बनाई तो ई काम हुआ है मेहररुअन का कि जब सामने खाना पहुँचे तभी ना थाह लागे कि वहाँ लोनवे नाई है। वह हम चेक करते हैं, बस इनका निगाह पता नहीं कहाँ फूट रही, हमें देख लीन चेक करत के। काका वही खपड़ा के बनियरी पर से सोझे नरिया बहाए के हमें मारिन है। जौनी में लाग है मेरे पीठी में, वहीं तक करिया भय है, का जाने रहो। मैं थोर दुख हमें दिहिन है पिछले 10 साल में, ये बहुत कलपाए डारिन है। तब हम छोड़ के आए नहीं, हम उमिर भर न छोड़ी इनका। फिर वह बात कही तू दोहरियावे के शुरू कर दिहु, मने हमरे बिना खाना खाए तब जब तू जुठार दिहु पूरा खानवा, तब पितकोप न लागी हमरे, हाँ? पहिले मैं खाऊंगा कौनो खाना घर के अंदर बनेगा तब, किसी और को खाने का कौनो हक नहीं है। अब भीतर के अंदर बैठ के तुमने खाना जुठार दिया तो हम नरिया बहा के मार दिया तुमको। अब कौन बहुत बड़ा गलती हम कर डारे रहन जौन तू न्याव छांटे चली हो बिना मतलब का? देखा तो काका, देखा तो कर हरामी के, तब जाओ अब काहे बिना मतलब का चूतर पटकत हो, हैं? अब जा मारब नरिया खपड़ा बहाए के, जब अपने हाथे पइबो खाबो 4-6 साल, गाँड़ झुराई जाई तोहार, बस समझ में आ जाई कि मेहरारू के का कदर हुआ थे। चलिए है बिना मतलब के ज्ञान बतावे हम, हियाँ आयो का करे तू, हैं? जब कुल गलती हमरा है, सगरो कमी हमरे अंदर है, हम का मानेन, तो तू हियाँ का करे आयो है? अब जात हो कि नहीं जात हो हियाँ से? चलिए जाओ ना, अब हम मुंगरी उंगरी उठा के बहा के मार दियब, खपार फाट जाई तोहार। ना, ना, गोलका भौजी, मारो पीटो ना। साहब, जाड़े के दिन है, कहूँ अड़गमे लाग जाई, मामला हो जाई खराब। मारे पीटे में न बाझो, न हम समझाई थे, रुको। ने राम पदारथ, तू कौने दुनिया में जियत हो भैया? हाँ? ई 2026 चलत है। यहाँ मेहररुआ अपने बाप महतारी का एक गिलास पानी दे के नाई तैयार बाटी और तू कहत के खाना जुठार दे रही। पता नाई कितना अच्छे अच्छे घर के मेहररुआ अपने अपने मनसेधुअन से ऊपर होई के आए के कपड़ा उतार के नाचत ही सोशल मीडिया के ऊपर। वन्है आपन तो छोड़ो, दयु दुनिया केहू के डर नाई रह गए बा, जवन जवन करतब देखावत ही। अब तुहैं वही खाना जुठारे वाला समस्या बा, तब मारो तू एकदम बंटा धार कह दिहो हो। या महन तोहरे मेहरारू के तो गलती नाई बा, बिल्कुल मनबे नाई करब, कौनो कर्मे न मानब हम, सारी गलती तोहार है, तुहसे राखत नाई बना मेहरारू। हाँ, तो मने कुछ हम झूठा थोड़ा कहत रहन काका, ये कमीनेपन का हद पार कर दिहिन है एकदम से। अरे अब चाहे जवन कहे रहे, चाहे जस कहे रहे, लेकिन रहे तो तोहरा आदमी। ते बियाह कइके बा लइके आए रहे तुहका। अब इतना गलती जब ना बर्दाश्त कर पैबो तब करबो का आखिर? ऐसा मर्दे मेहरारू के बीच में थोर बहुत टुन्न पुन्न लाग रहत है भौजी। अब का खत्ती का करे, घर छोड़ के भाग जाए केहू दूसरे के साथे, ई नाई चलाऊ है। टुन्न पुन्न? मने ये टुन्न पुन्न हुए काका? नरिया बहाए के मारे रहे सोझे। उ कहूँ जो खपड़ाई उपड़ाई में लाग हुआ तब काम 35 हो जात वही दरी। ये टुन्न पुन्न नाई, टन्न फन्न हुआ है। अब ई कुल नाई बर्दाश्त करे भरेक है, बिल्कुल नाई बर्दाश्त करे भरेक। आज नरिया बहाए के मारिन, काल का कहूँ ईंटा गोम्मा बहाए के मार दिए, दरिहै मर जाए मनई तब। तब मनई तो जीव से चला जाई, तोहे सब कुछ कइ लेबो का खरती। अब यस रहा, जवन हुए रहा तवन होइ गए, समझो नाई समझो? जवन कुछ हुए रहा तवन होइ चुका है। अब आज से ये हमार मेहरारू हुए, और हमरे मेहरारू से केहू तीसरा आदमी बात करई, हमें बिल्कुल बर्दाश्त नाई है। चला जाओ तोहे सब, चला जाओ, चला जाओ, बिल्कुल दुब्बक बने के कोशिश करबे न, क्यों नहीं बवाल होइ जाई। मने सु बोलै त बोलै, चलनिउ बोलै, जेकरिया 72 छेद। चुप्पै खड़ा रहो, जहाँ खड़ा हो ना, उठाए के पटक दिया, अब्बे मर जाबो तत्कालै। यह है हमार मेहरारू अपनी आए लइ गए ससुर बाउचट, ओकरे बाद हमहिन का कहत है, हियाँ चला जाओ। चुप भयो कि नाई भयो तू? चला जाओ यहाँ से, चला जाओ। जब हमरे मेहरारू से हमारा मीटिंग खत्म हो जाएगा, तब आना हियाँ। पलई काका, तोहरे सामने अन्याय हो रहा है, साफ है, साफ अन्याय हो रहा है। जब हम कोर्ट मैरिज कर लिया हूँ, चार ठो गर गवाही जाए के हमरे पक्ष में गवाही दया है कोर्ट के अंदर, तब इनका केस मेहरारू, यानी कई केस मेहरारू, पहले यका फरियाओ हियाँ। यह बिना मतलब के बात, हम्मे छोटे भर न जाने राम पदारथ, हम खाली देखहिन में छोट लागित है, बाकी हमार मार गुम चोट देइत है हम एकदम से। ऐसा मूड़ी मारब धराशाही होइ जाबो दरिहै। ना, ना, मूड़ गोड़ मारे में न बाझब, न तू एन्है मारब, न ये तुहै मारे। बाकी जैसे गाँव के हुआ दुआ जने, तब तोहरा संकट रहा, मेहरारू नाई रही, तोहरे राँड़ पाखी आवत रहो। इनका मेहरारू तोहरे लगे चली आए, तोहार आपन प्रेम से बीतै लाग। बाकी अब यनहू के तो कुछ भला होए के चाही कि नाई होए के चाही, बताओ तू। न्याव इहै कहत है कि केहू कष्ट में न रहै। बात का समझाओ घर भरन, जैसे तू तो मेहरारू पाई गयो, तोहार घर भर गए। बाकी अब यनका तो खाली होइ गए ना, ये बर्बाद होइ गए, पलिहरे बानर होइ गए यही जाड़े महिया। तोहै यनहू के विषय विचार करे के चाही। तो हम कवन विचार करब काका? हम नाई विचार उचार करब, हम अपना विचार नाई कर पावत रहन आज तलुक। अब तनका धीरे धीरे करे के शुरू किया ना, तब महान भाई हम केहू के नाई चाही तब। देखा तो काका जबरैयन का, ई तो साफ है, साफ अन्याय सार बतुआत है ई। ई ना चली, ना चली, बिल्कुल ना चली। चाहे का खरती हमें हथियार उठाए लिए एक बार, इतना आसानी से तो ना हम मौज करे दिया। बतिया तो खैर सहीन कहत बाटे, तोहरे दुअव जने अपने अपने जगही, बाकी भाई थोड़ा मानवता के ध्यान दियो, समझो नाई समझो? मानवता पर विचार करो सब भाई, मिल बाँट के अपन गर्ज घुसकाए लियो। साहब, अगर मिल बाँट के घुसकाए लेबो तो ना तोहार कुछ बगदी, अब ना राम पदारथ बहुत ढेर परेशान रहिहैं। का कहत हो घर भरन? साहब, यह विषय में विचार कर लियो, ई नाई कही तत्काल जवाब दियो। दुओ जने आपन आपसदारी में समझौता कर लियो, ना तोहरे जाड़ लागे, ना इनके जाड़ लागे, दुओ जने के संकट ओराइ जाए। जब संकट न रही तो हमें सबका गर्जिए न लागी। अब एकर का माने भाई कि मिल बाँट के काम चलाइ लियो। काका यस है वतनै भर बोले जितना हम बर्दाश्त कर लेई। नहीं यहाँ से उठब सोझे थानहन पर जाब। ओके पहले रुकब भर नहीं और सबके हथकड़ी लगवाइ देब हम अकेले। ना, ना, मन के कहे के ऊ मतलब नाई है जवन तू समझत बाटियो। जैसा जवन कुछ होई तवन तोहरे रजामंदी के बादे होई, जोर जबरदस्ती के कुछ नाई करी। हमें लोगन के कहे के मतलब ई है कि जैसा राम पदारथ अब 50 साल नियरात बाटे, अब घर भरन खुदै 50-55 साल के हैं, दुओ जने के उमिर बराबर है। न यनकै कहूँ अलगट्टे बियाह होए भरेक बाय, अब न राम पदारथ के कहूँ बियाह होई के वन्है मिली। तब इनके दुओ जने के बीच में तू ही अकेलै बाटियो। तब यस कुछ करव कि दुइनौ जने के निभाए लागे। समझो ना समझो? जैसा ई बहुत ज्यादा जरूरी है गोलका, बात का समझाओ। तुम्हें तो सही बताई बाय हमरे लोग। हाँ, जैसे कहे के मतलब जुग जमाना तमाम खराब है। अब मनई के बर्दाश्त करे के क्षमता हइये नाई बा, केहू के नाई है। अब भाई इनके रिस लाग जाए, वन्है मार दिए, वनके रिस लाग जाए, एन्है मार दिए, तब दुइनौ हालत में जिहल काटे के परी, चाहे एन्है चाहे वन्है। तब वह मेर मत तू है जाबो अकेल, तोहार केहू साथी न ठहरी है दुनिया में। यही नाते हमें लोगन के कहा लियो मान, तू दुआ जने का अपन संभारे रहाओ, समझो नाई? अरे अब काका, तोहरे सब तो नवा नवा तान बनावत बाट्यो, का कही का न कही, हमरे तो समझे में नाहीं आवत है। नहीं, नहीं, बहुत ढेर समझे बूझे तुहें काम कवन है गोलका भौजी। जैसे घर भरन के 14-15 बीघा जमीन बाय, राम पदार्थो के 22-24 बीघा भुइँ है, न इनके एक्कहु लड़के हैं, न उनके एक्कहु लड़के होइ पाए अबहीं तक। तब आपन दुआ जने प्रयास करें तो होइ सकत है कि तोहरे घर मा कुल लड़के बाले होइ जाए, तोहरे जगह जमीन प्रॉपर्टी के केहू वारिस होइ जाए। हम सही गलत कहत होई तो बतायो। तब यह मेर मा दुआ जने का अपन छाती पेटे लगाए रहो, जस होई तस अपन बिताइ दियो, पार कइ दियो। अब आखिर ऐसे सही का हो सकत है? दुश्मनी उश्मनी नाई मोल ले चाही बिना काम के। ठीक बाय काका, अब तोरे लोग कहत बाटे तो करहिन का परी हमें। जैसे बूढ़े बुजुर्ग के बात हम जल्दी से टारित नाई, बाकी ठीक बाय, यही में निभात है तो यही में निभाई जाए। हमें ई पसंद तो नाई है, लेकिन अब पंच परमेश्वर के फैसला है, एका मानब जरूरी है। ठीक बाय, तब अब यहीं रहब हमहूँ। ठीक है, रहा अपन प्रेम से। चलो ठीक है। तो भैया दर्शक बंधु, वीडियो नीक लाग होए तो एका लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो। और हाँ, चैनल जरूर सब्सक्राइब कर लिन करो भैया, बड़ा मेहनत लागत है वीडियो बनावे में। अब हमें लोग चली थे, तब तक तो सब प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो। काल फिर मिलब नए वीडियो के साथ।